राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी राष्ट्रीय बुलेटिन में आपके स्वागत करत हैं। आज के प्रमुख खबर यह प्रकार से है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रविवार के वनवेब कंपनी के 36 जेन 1 सैटेलाइट के भारत के सबसे भारी रॉकेट एलवीएम 3 द्वारा सफलतापूर्वक लॉन्च किहा जाए पे इसरो और मिशन से जुड़ी अन्य संस्थान के बधाई देहे हैं। वह ट्वीट केहेन कि ऐसे आत्मनिर्भरता की सच्ची भावना के तहत वैश्विक कमर्शियल लॉन्च के सेवा प्रदाता के तौर पे भारत के एक नई पहचान मिले। विमेंस प्रीमियर लीग के फाइनल में दिल्ली कैपिटल के 7 विकेट से हराए के मुंबई इंडियंस टूर्नामेंट के पहली विजेता बन गवा। दिल्ली कैपिटल्स 9 विकेट के नुकसान पे 131 रन के स्कोर दर्ज किए रही और मुंबई इंडियंस 19.3 ओवर में ई लक्ष्य हासिल किहे। मैच में मुंबई इंडियंस के हेली मैथ्यूज डब्ल्यूपीएल में कौनो पारी के सबसे अच्छे इकोनॉमी रेट 1.25 दर्ज किहिन। दक्षिण अफ्रीका टी20 क्रिकेट के इतिहास के सबसे बड़ा सफल रन चेज दर्ज किहे बा। सेंचुरियन में रविवार के वेस्ट इंडीज के खिलाफ दूसरे टी20 में दक्षिण अफ्रीका 259 रन के लक्ष्य हासिल किहे। टी20 में सबसे बड़ा सफल रन चेज के पिछला रिकॉर्ड ऑस्ट्रेलिया के नाम दर्ज रहा, जौन की फरवरी 2018 में न्यूजीलैंड के खिलाफ 244 रन के लक्ष्य हासिल किहे रही। एयर इंडिया के नई दिल्ली काठमांडू विमान 24 मार्च के कुआलालंपुर मलेशिया से काठमांडू जात रहा नेपाल एयरलाइंस के एक विमान से टकरात टकरात बच गए। नेपाल के नागर विमानन प्राधिकरण के अनुसार वार्निंग सिस्टम द्वारा अलर्ट किहे जाए के बाद पायलटन के सूझबूझ से ई हादसा टला। वहीं नेपाल एयर ट्रैफिक कंट्रोल दुई कर्मचारिन के निलंबित किहे बा। अकाल तख्त सिखन के सर्वोच्च धार्मिक केंद्र के जौन जत्थेदार हैं ज्ञानी हरप्रीत सिंह, वह फरार चलत रहे वारिस पंजाब दे के प्रमुख अमृतपाल सिंह से पुलिस के सामने आत्मसमर्पण कई के जांच में सहयोग करे के अपील किहे हैं। हरप्रीत सिंह अमृतपाल के पकड़े में असफल रही पंजाब पुलिस पे भी सवाल उठाएन। जानकारी के लिए कि अमृतपाल के भगोड़ा घोषित किया जा चुका बा। उत्तर प्रदेश पुलिस द्वारा गैंगस्टर और पूर्व सांसद अतीक अहमद के गुजरात के साबरमती जेल से प्रयागराज ले जाए से पहले अतीक बयान देहन। वह कहन कि हमें उत्तर प्रदेश सरकार के प्रोग्राम मालूम बा, यह सब हमार हत्या करे चाहता है। अतीक के लेके उत्तर प्रदेश पुलिस प्रयागराज बिना रवाना हो चुकी बा। वह 28 मार्च के प्रयागराज के कोर्ट में पेश कई जइहैं। भोजपुरी एक्ट्रेस आकांक्षा दुबे खुदकुशी करे के बाद एक्ट्रेस अक्षरा सिंह रविवार के कहिन, काव लिखी, काव कही, कुछ समझे में ना आवत बा। वह लिखिन कि कल के ओकर मैसेज रहा, "वाराणसी में कहाँ बाटू दीदी?" हमें अब तक यकीन ना होत बा कि इतनी बहादुर लड़की रही, जे अपने माई बाप के बेहतर जिंदगी दे के इतना बढ़िया सपना रखत रही, वैसन कैसे कैले है? भारतीय प्रतिभूति और विनिमय बोर्ड, सेबी, म्यूचुअल फंड के मौजूदा निवेशकन के लिए नामिनी के नाम दे या नामिनी के विकल्प से बाहर आवे के घोषणा बिना मार्च 2023 तक के समय सीमा तय किहे बा। सेबी के अनुसार ऐसा न करे पे निवेशकन के अकाउंट बंद हो जाए और वह निवेश बिन राशि न निकाल पइहैं। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के बहुत ख्याल रखें। फिर मिलब ऐसे समाचार के साथ। तब तक बिना नमस्कार, जय राम।